I love you, I love you, हमार जान। ई का होत बा, ई का होत बा रे? कवन आ रे सारे? तोर सारे इतनी मजाल कि ते हमरे सढ़ुआइन का I love you बोले सारे, छेड़त है। अरे ऐसी की तैसी, तेरी जात का बैदा मारूं सारे। हे राम हो भैया, हमका जिन मारा। तेरे इश्क की दीवानगी सर पे चढ़ के बोले, तूने क्या किया, ये क्या हुआ, मेरा डिंग डांग डिंग डोले, हो मेरा टमाटर डिंग डांग डिंग डोले। ओए टमाटर ले ला, टमाटर ताजा ताजा लाल लाल एकदम ताजा ताजा खेते से तोड़ के ले आवत ही। एकदम नरम नरम लाल लाल गुलगुला टमाटर ले ला टमाटर, सबसे सस्ता सबसे अच्छा टमाटर। जे एक बार खाए बार बार पादे, जे एक बार खाए बार बार पादे। ई सरवा कवन टमाटर बेचत बा? कहत बा जे एक बार खाए बार बार पादे। अहो भैया, टमाटर बेचत ह कि दवाई हो? ए काका, टमाटर बेचत ही, टमाटर। अब बहुत बढ़िया टमाटर है, खून बढ़ाइला, ताकत बढ़ाइला, बुढ़ाई जाए तोरे शरीर में ताकत न रही होए। एका घरे बनवावा, एकदम पेट ठीक होइ जाए, मूड ठीक होइ जाए, सब कुछ ठीक रहे। हम कही कौनो दवाई बेचत ह, कहत ह एक बार जे खाए बार बार पादे। ए हमार कहे के मतलब काका कि ई टमाटरवा खाबे त गैसिया निकर जाए, कुल बीमारी दूर होइ जाए। बहुत ही अच्छा टमाटर है। अच्छा, तो ई बात भैया हम समझ नाई पाए हो। टमाटरवा हमहू के चाही, रह जा, अपने घरा का मेहररुअन का बोलाई देइत, रच के ले ले 2-4 किलो टमाटर। टमाटरवा तहर बढ़िया देखात बा। काका, हमार टमाटर बहुत बढ़िया बा, एक बार खाबा ना तो बार बार मंगबा। अरे ए पुरबहिया, पुरबहिया। अई हियाँ आओ, टमाटर वाले आई यहाँ, बहुत बढ़िया टमाटर लेहे यहाँ। अरे जल्दी से, जल्दी से हियाँ आओ, ले ले 2-4 किलो। हाँ, यहाँ देख, बहुत बढ़िया टमाटर है उनकर। हाँ, हाँ, भाभी, जरूर, जरूर, जरूर भाभी, हमार टमाटर बहुत बढ़िया बा, बहुत लंबा लंबा बा, एकदम तोहरे की नाई गोल मटोल बा। हाँ, हाँ, ठीक है, जब उतारा, जब देखी टमाटरवा तब लेब। टमाटरवा तो बढ़िया देखात बाटे, खूब लाल लाल है। चला ऐसन करा कि हमके 4 किलो टमाटर यही लागे दे जा। का भाव देहा टमाटरवा? भाभी, जनते यहो महंगाई बहुत ज्यादा बढ़ गया बा, लेकिन हम तोहरे लिए, हम जवन है एका जान ला कि 50 रुपया किलो देबे, और हर जगह 60 रुपया किलो देत ही। अब देखा, अगर 45 रुपये किलो देत हो, तो नहीं ले जा टमाटर। अरे, अरे भाभी, नाराज काहे होती हो? चला ठीक है, तू 45 दे दहू, ठीक बा? बोहनी के पहाड़ है, जवने कराए देबू ना, वही सही। भौजी के हाथे बोहनी होत बाटे, बड़ा शुभ होए। भौजी, हम जवन टमाटर तोहका दे देत ही ना, एक दाईं जब सब्जी बनौबू, खाबू, तब पता चले कि कितना अच्छा टमाटर है। जितनी तोहरे अंदर गैस होए ना, सब भाए भाए निकल जाए। ले भाभी, तोहार 4 किलो टमाटर। बाबू, हमका पैसा दे द्या, हम जात हई सब्जी बनावे। जा पतोह जा, हम पैसा दे देत ही। ल्या भाई, आपन 180 रुपया। ठीक है काका, चलते ही। जय राम जी की। जय राम भैया, जय राम। ए, टमाटर ले ला, टमाटर, ताजा ताजा देसी टमाटर, बड़ा बड़ा, लंबा लंबा, लाल लाल। ए, टमाटर ले ला, टमाटर, लंबा लंबा, लाल लाल, गोल गोल। ए भौजी, ए काकी, तुरंत निकला, ले ला टमाटर, गैस भगाइला, कब्ज दूर करवाइला। जे हमार टमाटर खाए, उ बार बार पादे, जे एक बार खाए, उ बार बार पादे। हे भौजी, टमाटर ले ला, एक बार खाबू त बार बार पदबू। ए भौजी, हमार कहे के मतलब, हमार देसी टमाटर है, शुद्ध टमाटर है, बिना केमिकल वाला है, अपने हाथे से देसी खाद डार के उगाए ही। अगर एका खाबू ना, गैस कब्ज सब दूर कइ दे, बीमारी दूर कइ दे। अच्छा, अच्छा, अच्छा भैया, तब तो हमहू के दे दे 5 किलो टमाटर। का रेट में देत है टमाटरवा? ए भौजी, हर जगह हम 50 रुपया किलो बेचे ही, लेकिन भौजी तोहरे लिए ना, तोहरे लिए हम 40 रुपया किलो लगाए देहे भौजी, एकदम सस्ता टमाटर भौजी। जब हमरे लिए तो इतना सस्ता कइ दे हा, तो कुछ और सस्ता कइ दे। अरे भौजी, एकदमै सस्ता कइ देब तो चार पैसा कहाँ से हम कमाब? भौजी, भौजी कहे जात है, भौजी के बात नाहीं मानत है। जा फिर तू अपन टमाटर ले जा, हम तोसे तहार टमाटर ले लेब। अरे भौजी, नाराज काहे होत बाटू? चला ठीक है, तोहरे लिए 30 रुपये लगाए दे, 30 रुपये किलो। वैसे तो खूब नीक है, खूब अच्छा है, गोल है, गोल मटोल है। तहार शादी उदी भवा कि नाहीं? हमका लागत बा भौजी हमका अंटियावत यहाँ का, वैसे भौजी गोल मटोल यहाँ, हमहू को बहुत नीक लागत यहाँ। चला यही बहाने अंटियाए लेई। भौजी, अबई हम एकदम कुंवारा ही कुंवारा। आ कतौ बताओ तू, रच के हमहू बरे सेट कइ देतू एक आक लड़की, तो बहुत बढ़िया होइ जाते भौजी। अरे तोहका बरे एक ठीक है, हमार बहिन बाटे खूब सुंदर, खूब नीक के, हाँ? आ हमरी के नाई एकदम बाटे। ये जुड़वा बहिन है, जुड़वा बहिन। कहाँ तो बोलाई? लेकिन टमाटर तोहका फ्री में दे के पड़े। अरे भौजी, फ्री में का, हम वैसे दे के चला जाबे, बस बोलाए दे, हमार सेटिंग करवाए दे भौजी। छटंकी, ए छटंकी, ए जल्दी आओ। आओ, आ दीदी कथक बुलावत यहाँ। कहा कही, वो टमटरवा वाला आए बाटे, जानत हो, फ्री में टमाटर दे के जाए। अरे, जे कह देबू ना कि हम तोसे प्यार करे थे, तू हमका अच्छा लागत है। ऐसे कह देबू ना, वो कोई फ्री में दे दे, कवन तोहका प्यार करे के बाटे, हमका तोहका एकर लूटे के बा, लूटे के बा। ठीक है, ठीक है दीदी, एकर टमटरवा बहुत बढ़िया बाटे। ठीक है दीदी, ठीक है। तो ए यहाँ तहार बहिन का? हाँ, हाँ, ये हमार बहिन है, देखा कैसन है। हमका बहुत पसंद यहिन, बहुत पसंद यहिन भौजी। बस जल्दी से हमार सेटिंग कराई द्या। अरे पहले टमटरवा तो देबा हमरे राजा जी। अरे काव कहो, एक दाईं फिर से कहा, हमरे करेजा। ए हमरे राजा जी, टमटरवा दे द्या। I love you, I love you हमार जान। तोहरे लिए टमाटर फ्री में दे दे ही, और रोज लेके आओ, रोज टमाटर दे देबई। ई का होत बा, ई का होत बा रे, कवन अरे सारे? अरे जना कहाँ आ गया, जना कहाँ आ गया? ई भगवती गाड़ा ना टमाटर बेचत बाटे। आ छेड़त बाटे, बतावा ना, बतावा ना, हाँ, छेड़त बाटे। ई हमरे बहिनी के तोरे सामने छेड़त बाटे। हमका छेड़त बाटे, हमका जबरदस्ती हमसे चुम्मा मांगत बाटे, I love you कहत बाटे भगवती गाड़ा। तोर सारे इतनी मजाल कि ते हमरे सढ़ुआइन के I love you बोले, सारे छेड़त है। सारे अकेल लड़की पाए के सारे टमाटर बेचत है, तो छेड़त रह जा, तेरी जात का बैदा मारूं। जीजा, जीजा, हमका भगवती गाड़ा छेड़त रहा, जीजा। अरे भैया, झूठ कहत हन, झूठ कहत हन। अपने इहे जान ला कि हम टमाटर बेचत रहे, इहे जान ला हमार टमाटर फ्री में ले लेहे हन। आ दोनों जने, आ कहिन हम सेटिंग कराए देबे इनसे, सेटिंग। साले भोसड़ी के, तू सेटिंग करे आए बाटा, तू हमरे सढ़ुआइन के छेड़े आए बाटा, सारे रह जा। सारे हमार नाम है बनवारी, बनवारी के सढ़ुआइन के जे छेड़ा था ना, सारे दुनिया से छेड़ उठा था, रह जा सारे। अरे ऐसे की तैसे तेरी जात का बैदा मारूं सारे। अरे राम हो भैया, हमका जिन मारा, अरे जिन मारा, गलती होइ गई भैया, हम जात हैं यहाँ से। अरे ऐसी की तैसी साले, आई यहाँ टमाटर बेचे कि हमरे सढ़ुआइन से ससुर I love you बोलते हैं साले। देख मारे सारे टमाटर जाबा भुलाए बेचब। अरे राम हो राम, अरे भैया हमका छोड़ द्या। बतावा ना, हमरे बहिनी का तेल पाइप छेड़त रहा है, टमाटर बेचे के चक्कर में। का आँख मारत रहा, हमका I love you कहत रहा। साले आजे तोहका हम सारे I love you बनाई देबे। सारे हमरे सढ़ुआइन के आँख मारत रहा सारे। धर निपोर देब सारे, मर जाबे। अरे भैया छोड़ द्या, छोड़ द्या भैया, गलती होइ गई, आज के बाद टमाटर बेचब बंद कर देब भैया। अरे छोड़ द्या भैया। सारे भाग के जाबा कहाँ तू? सारे बनवारी घरे आई है, बनवारी सढ़ुआइन छेड़े आ सारे। आज सारे बिना हाथ गोड़ तोड़े जाने देब तोका। देख ले भैया, आप सब चैनल सब्सक्राइब कर देहा भैया, शेयर कर देहा, ऐसने मजेदार वीडियो लेके आवत रहा। अब मिलब अगले वीडियो में, तब तक के लिए नमस्कार भैया।